भैया, हेलो भैया, तबीयत हमार बहुत जोर खराब बा, जल्दी आओ। आओ भैया, नाहीं मर जाब। अरे राम हो, अरे राम हो। कहाँ हो अम्मा? अम्मा, का भा? भैया, हमार तबीयतिया खराब बा। कहन भैया, बहिनी चाय बना के दे दियो। उ कहत का हम नौकर लागे न दिया, बनाए दी चहिया, का करी? का भा रहा आपको तबीयत में, का भा रहा? आय भैया, हमार तबीयत खराब बा, चाय तक हम ना पावत हई। अब मांगे पे ई बताओ, कब तबीयत खराब भई? फोन ना करी हुआ भाई, अचानक फोन करी, तुम भाग के आओ पड़ा हम। फोन कर पायन। हाँ, अब पैसे रुपये लौटे तो दवाई कराई बताई, भाई लौट के इनके बताई तब भाई। दवाई नहीं हम उठाए पाए। चलो पहले आपको दवाई कराई बताई, है ना? हाँ, हाँ, हाँ। तो पहले दवाई कराई। चलिए। कुछ देर बाद। बैठो। बैठो, पहले उनका देखी कहाँ है नानी। अइया जौन बाटे, उनका फोन करी। सुनो, अब्बे आओ तो उनका बताई थन, कहाँ गए हैं, कुछ पता बा कि नहीं? भैया, पता ना, न वही सुबेरे घूमती गई, कि जब देखें तो चाह मांगन नहीं दीन। बनाए रही तनका तोरे नौकर लाग गई। ऐसे रोज के आदत बाटे घुमाए भी? हाँ, इनके साथे गए हैं? अब साथ इतना परी रहन, हियाँ चिल्लात रहन, भाग गए। अच्छा, अब बताओ का करी हम? खाना ना खाए रहे हो ना दिनों में? खाना ना, कुछु ना दी, मांगन के दो कर दे दिए, कुछु खाए ली, खर बचाव कैली। वो हमका डांट ली, कही कि हम तोरे नौकर ना लागे। हाँ, तब मैं बताई जिनका। बुलाओ अपने बेटा उसे कही थे कि भगा दी, छोड़ दी, लेकिन आप मनबे नहीं करती। का करी भैया, रोजे ना आ जाओ, इनका बताइए, हम इनके। अब हम बताई जिनके। अम्मा, अब खाना ना खाओ। ये है, ये है। ये बताओ, तू भाई तक कर रही हो कहाँ? हैं? काहे तो ढकेला था यार? अम्मा तबीयत खराब रही है। अम्मा खिया रहे हैं। अम्मा तबीयत खराब, तू अरे माई। दवाई ना करा पाए तू? और तू चाय ना पिया उनका? हैं? तू नौकर वाली का है? हैं? बताओ। ना भैया। बताओ। ना भैया, ना मारो। बताओ। हैं? चाय ना दियो ना? अरे, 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 माई, अरे, मम्मी, हाँ। बेटा, कहाँ रहे बताओ? कब के आवा होई, हम 2 घंटा होई के हम आए। पानी कुछ ना है। भाई, अरे, मारो ना, मारो ना। ये बहन भाई। मारो ना। नीचे बैठ, नीचे, नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ। कुर्सी पे बैठे, कुर्सी ना करो, ना तो मार डारब। बताओ, तुम्हार सास हुए, हमार अम्मा हुए, इनका चाय पानी ना दे चाहिए तुमका? हैं? बनाई तो धरे न, खाए ना पात रही हैं। ये खराब रही है, दवाइया करा के लेके आने का, तू फोन करना के बता पाओ हमसे तू, हैं? मारा न, चली जाबे हियाँ से, हम रहबे ना। अपने भैया के लगे फोन करबे हम। तू फोन करबे भैया का, हियाँ चली जाओ, तुरंत दिखाई ना पड़ी हमरे घरे। ठीक बाटे। हाँ, भग, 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 जा अपन कपड़ा लत्ता बटोर, भग, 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 भग। सुनो, अबे तो पर तो गबे की, हाँ। अपने घरे फोन करिए, अइहे। हाँ, हाँ, हम मान लियो हम ना रहबे, हमें लगे फोन तुरंत करू, अगर उनके भैया केहू आए, अच्छा। वो नहू मारब, है ना? ठीक बा, हाँ। देख के आवत है। नहीं मारो ना भैया, चली जाए तो का हुए? अरे दूसर आए और वो जइहे तो रहिहे का? हुआँ तो कई दिन रहिहे, भाग के यहीं परेशान ना हो। हाँ, यही बोला, हमरे बड़ा दिल लागत मारत पीटत है, वो तुम्हें मारे लागत का ऊपर। अब अगर हमें पर हाथ उठाए तो फिर देखबू तू, चढ़ के मारा जे। हेलो भैया, कौने घरे तुम्हार शादी कइ दिया? मारे डंडे डंडे मार, जौन बा चूड़ी उड़ी सब टूट गवा, हाथ गोड़ एकदम पिरात बा। आवा लई चला, हम इहाँ रहब अब ना। कानी का देख के घरे मार शादी करे हो। आवा। ठीक बा। नमस्ते भैया, और सब बढ़िया है? अरे भैया, का हाल चाल बा? ठीक बाटे सब? बैठो, बैठो, बैठो। आओ बैठो। बैठो। और घर हाल चाल ठीक बा? हाँ। अम्मा ठीक है? बैठो, बैठो, बैठो। और बच्चे सब किधर है? हाँ, सब ठीक है। आप तो बताइए। कैसा आज सुनिया भाग गया गमवा में है? अरे, वो बच्ची कौनो फोन किहिन, कहिन कि तबीयत खराब है अम्मा बताए के। हाँ। तो हम कहन कि देख ले। भैया, ये बताओ, उनका ऐसे दादा बूढ़ महतारी बाटे, है ना? हाँ। और इनका ना खाना दिए, ना पानी दिए, ना चाय दिए, ना दवाई पियावे। ऐसा करके उनका। या बैठो, हम लगा हम जाए कह दी तो दीदी पानी वानी ले आवे। ठीक, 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 हाँ भैया, ठीक। सुनो, तोहार भैया आवे, जा पानी दे दियो, और शराफत से कोनो गंदी बात ना बताओ, मारपीट वाली, ठीक बा ना? बहुत मार पड़ता। तो भैया, भौजी जी ठीक हैं? यहाँ तो बैठा है, हम देखत है, हमें मारे हैं, उठो यहाँ से, उठो। का हो, का हो? अरे, मारे हैं, मार गिर रहा है, गिर रहा है, मारे, देखो, खून वून निकल रहा है। और ये डंडा ले, डंडे, डंडे खूब मारे हैं हमका, जानो। हाँ, माँ। ये नहीं मरवाए। नहीं मरवाए भैया, हम नहीं। ये हमें रोजे मारत है, दारू पी के आवत है, का देख के करे हो सदिया तू? भैया, आज तक कबो दारू पी के हमें देखो है? देखो तो हाथ गोड़ सब कट गए बाटे। यार, अब ना चलो घरे ले। इनका समझा भेज झगड़ा करत है। लेकिन इतना भैया नहीं मारे यार, देखो, बताओ। अब भैया गलती हो गई। ना चलो, हरदम, हरदम गलती करत है। चलो घरे हम। सुन ले भैया, ए, यार, मारत रहे यार, देखो डंडा देखो यार, इस मारत रो ना, रो ना, रो ना। जात तो हो लेके, अगर जात हो लेके, है ना, तू बड़ा हो, ठीक बा? हाँ। और जात तो हो लेके, हाँ। और शराफत से दो चार दिन में पहुँचा दो, समझा उमझा के इनका, है ना? यहाँ हम आउब ना, हाँ। चलो। ठीक बा ना? फिर रो ना लेकिन, ठीक है? जा फिर जाओ, अगर जाते भाई संझा के टाइम में बाटे, जल्दी निकलो। जाए तो गुस्सा में, अम्मा गुस्सा में जात ही, जाए, हम यहाँ भाई ने करब का, तू रुकबा? हम तो रुकबा, तू ना जा। अम्मा गुस्सा में, गुस्सा में, गुस्सा में जात ही अम्मा, ठीक बा? जल्दी, जल्दी, हड़बड़, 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 कपड़ा लत्ता भरी। तब ना हम आऊ। हाँ, जा, बत्ती सत्ती जो।